कंगना नदिया किनारे, नदिया किनारे हो नदिया किनारे, हेरान मोर कंगना नदिया किनारे। ललका जिज्जी, सोवती नाई बा मोटकी? अरे दखिनाही, ई तो गावती बा। पहिलई जाल मोरे ससुरु कै परिगा, अरे पहिलई जाल मोरे ससुरु कै परिगा, तबौ ना मिला कंगना नदिया किनारे। हाँ, तबौ ना मिला कंगना नदिया किनारे। हेरान मोर कंगना नदिया किनारे। ता बड़े जहमत भई रे दखिनाही। अहो दरवाजवा खोलते भरे में जागी ना जाए मोटकी। हाँ जिज्जी, लेकिन अँखिया तो बंद किहे बा मोटकी। ललका जिज्जी। हाँ, काव? बस 5 मिनट इंतजार करा। अब्बई मोटकी टाए टाए फुस होई जाए। अरे सोई जाए मोटकी, सोई जाए। बहुत कठिन सवाई सोवत है। हाँ रे दखिनाही, सही कहत है। चल यहीं बैठ के अगोरी लिया जाए 5-10 मिनट। ए मोरी मैया, ई मोटकी सोवती बा कि बिक्की चलावती बा? हाँ, देखती नाई है दखिनाही, फिटफिटिया चलावती है मोटकौ। अरे दखिनाही, हम तो ई सोचत हई कि बनवारी भैया कैसे सोवत है इनके बगली। हम तो रहित उठ के भाग जाई डर के मारा। चुपी मारे रहा ललका जिज्जी, चुपी मारे रहा। औंघाती ब्या मोटकी, औंघाती ब्या। अरे दखिनाही, सही कहत है, औंघाती ब्या मोटकी, औंघाती ब्या। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। ए मोरी मैया, ललका जिज्जी, मोटकी जानी तो नाई गई कि अपने सब गोझिया चोरावे आए हई। अरे दखिनाही, हमहू का वैसे लागत बाय। अब का होए ललका जिज्जी? नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। भरा है न भरेगा, भरा है न भरेगा ये ढीढ़ा किसी का। नहीं चाहिए कुछ चुराना किसी का। हाँ? ललका जिज्जी, भागी चला, भागी चला। मोटकी के गोझिया चोराउब मामूली काम नाई ना। ई तो पहिले से जानी गई कि अपने सब गोझिया चोरावे आए है। राम दे कहूँ पकड़ ले ना, तो बलभई कूचे दूनो जनी का बलभई। चुप रह तू डरपोकनौ, बहुत तू डेरात हू बिलारियस। नहीं तो। देखती है मोटकी घर्राटा मारत ब्या, सपने में गावत ब्या, सपने में। बे देखियो ना, 5 मिनट के अंदर मोटकी सोई गए, तो फिर वही लागे कहू कि ललका काव कहती रही। ठीक बा, फिर देख लिया थई 5 मिनट और। आई भवानी का जाए बहिनी, आगी लागई ऐसा सोवाई। अरे दखिनाहा, तुहे कवन पता? अरे बड़की जिज्जी का कुकुर उकुर खदेरे के जरूरत ही न परती होए। इनके खर्राटवे सुन के कुकुर बिलारी भाग जात होइहैं। हाँ ललका जिज्जी, सही कहियो। देखो दखिनाही, वह देखो, सोई गए मोटकी। चला फिर ललका जिज्जी, कार्यक्रम चालू करा जाए। हाँ, हाँ, चलो दखिनाही, चलो। चलो, हाली हाली उठाई ले चला जाए टंकिया भर के गोझियावा, मोटकी जौन बनाए के धरे बा। हाँ, हाँ, चला ललका जिज्जी, चला। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला मोटकी के गोझिया चोराई लिया जाए। अरे बाँटि बाँटि आधा आधा खाई लिया जाए। चला मोटकी के गोझिया चोराई लिया जाए। चला मोटकी के गोझिया चोराई लिया जाए। अरे ललका जिज्जी, देखती यहाँ गोझियावा समनवई धरी बाय। मजा आइगे मजा। अरे दखिनाही, दुई टोकरी भर के अबही धरे बा मोटकी। अरे राम हो, हो देख टंकियो में भर के धरे बाय। मोटकौ मजे से सोवती है, उनका कवन पता कि उनका गोझियावा चोरावे आए ही अपने सब। मोटकौ मजे से सोवे और अपने सब खावा जाए गोझिया। लेकिन हे ललका जिज्जी, काव रे दखिनाही, जो कहूँ जान गई मोटका जिज्जी, तब का होए? अब भगतू दखिनाहा, आ जनिहै कैसे मोटकऊ? देख के आवती ना यहाँ परी सोवती हैं, खर्राटा मारती हैं घर्र घर्र। उनका अखिया खुले तब्बै तो जनिहै कि अपने सबन के गोझिया चोरावत हई। लेकिन ललका जिज्जी, सबेरवा गोझियवा ना देखिहैं टोकरिया मा, तब तो शंका होइन जाए ना। हाँ रे दखिनाही, यही बाती म तोरे दम बाय। हाँ, एकरी ताईं त कौनो उपाय करे के परे। हाँ, आइगा आइडिया रे दखिनाही। कवन आइडिया ललका जिज्जी? अरे दखिनाही, चलू अपने सब खिड़किया कहीं कूदी चला जाए, और वह खिड़किया खोली दिया जाए। मोटकी जाने कुकुर उकुर हलिगा रहा, गोझियवा उठाए लइगा। बाय कि ना झक्कास आइडिया? अरे वाह ललका जिज्जी, तू तो मरबू, अपने अम्मा बाबू के नाव रोशन कर देबू ना। अरे जाने दखिनाही। का हो ललका जिज्जी? हम पागल नहीं हैं बहिनी, हमारा दिमाग खराब है। भल कहियो ललका जिज्जी। हम पागल नहीं हैं बहिनी, हमारा दिमाग खराब है। चला फिर ललका जिज्जी, हाली हाली उठावा टोकरी और खसका हियाँ से। हाँ, चलो दखिनाही, चलो। अरे मोरी मैया, बड़ा खतरनाक सपना देखती रहन। ललकी दखिनाही भतार काटिन, रतियो में हमार पिंडा नाय छोड़तीन। जा रे जाए, जवन सपन देखती रहन कि हमार तो हालत डाउन होइ गए। भतार काटिन, सपने में अइहैं गोझिया चोरावे, सपने में। राम दे बहिनी, हम तो फुरे फुर के डराइ गेन कि ललकी दखिनाही हमार गोझियवे चोराइ लइ जाती हैं। लेकिन गनीमत बिया बहिनी कि सपन देखती रहन। हम पागल नहीं हैं बहिनी, हमारा दिमाग खराब है। अरे मोरी मैया, अरे मोरे बप्पा, ये हमरे घर में कवन गावती हैं? अरे मोरी मैया, चुरैलिया तो ना आइ गए? हाय राम हो, अब काव करी? लावा चली देखी तो बहिनी, कवन हुए हमरे कोठरिया में गावती हैं। गजब हो ललका जिज्जी, ठिकुआए ले आगा ठिकुआए। लेकिन ललका जिज्जी, गोझियवा त मिली, लेकिन छेनवा नाय मिला। अब तू दखिनहा बहिनी, जवन पाए हऊ तवन लइके चला। भला मटकी से बचे छेना हुआ ना, वो पहले न गपक के बैठी गए होए कल्हिए एक भगवाना। लेकिन राम दे कहत है ललका जिज्जी, मिल गा होत रसगुल्ला त मजा आइ जात मजा। अब बाटी दखिनहा बहिनी, एह गोझियवा से बढ़िया नाय न रसगुल्लवा। एका तो भर के धइ लिया जाए तो खावा जाए 10-15 दिन आराम से। हाँ ललका जिज्जी, ई बतिया तो तू एकदम सही कहियो। जानी दखिनहा। ए मोरी मैया, वो देखा, ई तो ललकी दखिनाही हुए। ए मोरी मैया, इन्हन तो हमार कुल गोझियवा उठाए ले जाती हैं। रह जा चट्टिनियो, रह जा, अब्बे तोहरे दुनो जनी के हम बताई थी। ए दखिनहा, अरे लड्डू मा मजा न पेड़ा मा मजा, अरे लड्डू मा मजा न पेड़ा मा मजा, नाही मजा रसगुल्ला मा। अरे काहे तू छेना का तरसू दखिना हऊ, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे काहे का छेना का तरसू हो ललका, बड़ा मजा बा गोझिया मा। बड़ा मजा बा गोझिया मा, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे काहे ला छेना का तरसू हो गइया, बड़ा मजा बा गोझिया मा। अरे लाते मा मजा न घूसा मा मजा, नहीं मजा बा थप्पड़ मा। अरे जूता मा मजा न चप्पल मा मजा, नहीं मजा बा घूसा मा। अरे काहे का डंडा का तरसी हो ललका, बड़ा मजा बा लाठी मा। बड़की जिज्जी, भतार काटियो, आधी रात के हमरे घरे गोझिया चोरावे आए हयो। रह जा, हम गोझिया खवाए दी दूनो जनी का आज। Oh, no, no.